आज हमका मिल गए जियालाल दाऊ। जाने, जियालाल दाऊ को जानते हो क्या? नहीं, हम बतावत है उनके कहानी। तो जियालाल दाऊ हमका सवेरे मिल गए, कहन, "हे हो डॉक्टर, जिंदगी से हम उबियाइ गए।" हम कहे, "का भा हो दाऊ?" कहन, "अरे का बताई हो डॉक्टर, हमरे एक जनी जौन हैं, एक तो उनका जौन अटे, रतिया भे कुहिलत रहत, अरे माई हो, अरे माई हो, मरिए, अरे माई हो, मरिए।" यार, हम दवाई दरमत कराए के बतावत है तो कि एकदम परेशान हो गया ही। तो हम कहे, "का हो दाऊ, बियाह कई के तो ले आया हा, ओकरे बाद जौन अटे मौज लेहा, गदेला पैदा कर्या, तब तो जौन अटे वो बहुत खुश रहा। अब आज तई के उनका तकलीफ होइ गया है, तो कहा कि हम उबियाइ गया ही, परेशान होइ गया है।" कहे, "नाहीं हो डॉक्टर, हम बहुत मयाइत हैं उनका, ऐसी बात नाहीं है, लेकिन हमरे एक जनी यहाँ है।" और जियालाल दाऊ के भयवा तोहका सबका हम बात बतावत ही, जैसे राजू श्रीवास्तव भैया एक गजोधर किरदार करे रहेन, उसी तरह हमरे किरदार में एक अहैं जौन अटे, जियालाल दाऊ। तो जियालाल दाऊ के भैया जौन अटे, अगली कहे कि "बतावा दाऊ, और का हाल चाल है?" कहन, हो जियालाल दाऊ बताएन हमसी, कहन कि "डॉक्टर भयवा तोसी का बताई, हमरे दू ठी बेटवा हैं, पतोह हैं, नाती पोता हैं। अब जब हम कौनो तरह से एक तो ससुर खाना नहीं मिलता है, और जब खाना खाए के बैठबो भये कौनो तरह, कौनो जतन, तो पतोहियन से मांगे, 'खाना लाओ, खाना लाओ,' चार आखर गोहराए, 10 आखर, आधा एक घंटा में सुनबो भई तो खाना लाए के धई दी, जैसे जौन अटे जानवर के चारा दीन जात है, समझत है? लाए के धई दी, ले खा।" आ ओकरे बाद भयवा जब खाए बैठे तो पानी नहीं, गोहराए, "ए टुन्नुआ के अम्मी, ए मुन्नुआ के अम्मी, सुन रे।" 20 बार गोहराए तो केहू ले आए पानी दे। अब जब पानी जौन अटे खाना पानी शुरू करे, तो हिम चार पाँच ठी नतीवा जौन है सारे आए के बैठ गए। "दादा हमहू खवावा, बाबू हमहू खवावा, बाबा हमहू खवावा।" अब चार रोटी मिली है, आ चार रोटी में चार ठू गदेला आई गया है। अब बतावा हम खाई कि उनका खवाई? अब कौनो तरह ससुरन के जौन अटे, अब हम तो तोड़त ही रोटी कि खाई, हथवा से सरवे छोर लेथिन हो, हथवा से ऐसे तोड़े कि खाई, ऐसे करे जैसे सारे हथवा से छोर लइ जाथिन यार। बहुत दिक्कत यह है। यह जान लिया कि हम तोसी सबसे का बताई, बहुत परेशानी है यार। भगवान करतेन ऐसी बढ़िया जौन अटे, बुढ़ापा ना आवत, जिंदगी भे जवान रहित और गाना गावत रहित। लेकिन अब तो बहुत बड़ी समस्या है भैया। डॉक्टर, तुम कौनो उपाय कर सकत है। अब भगवान वैसे है कि हमका उठाए नहीं लेत हैं। हम कहे, "दाऊ, 60 किलो के यहाँ भगवान का उठइहैं तोहका?" कहेन, "डॉक्टर, अभी मजाक हमसे जिन करत करा।" तो भैया हो, जियालाल दाऊ के जैसे कौनो तरह जिंदगी जियत हैं। और जेके नाम जियालाल हो, बुरा जिन माने, ई तो हम कहानी गढ़े ही, हकीकत कहानी है। तो आप सब के निवेदन है कि डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल का आप ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करा, वीडियो का शेयर करा। ऐसे हम तोहका सबका नई नई कहानी जरूर बताउब। आप सब भैया के बहुत बहुत धन्यवाद। मिला जाए अगली वीडियो में। नमस्कार।